भगवान हो, आज बहुत सोयन, खूब सोयन है। गर्मी में यहाँ खूब सोए लिहन आज। चाहे जितना गर्मी रहा, लेकिन जब निंदिया परि जाता तो परि जाता, खूब सोयन आज। और निंदिया परि जाता, क्या आने कस के देह भर हो जात है, लेकिन अब निंदिया परि जाता तो सोई जाओ। क्या जाने कहाँ हमरे मालिक चला गए, हमें सोवत देखिन, उसे क्या जाने कहाँ गए। ओ भौजी, भौजी। ये दादा, अरे निकलो भाई, कहाँ ही हो? जी वक्त आई जात है भाई। उठे हुए सोयार से मुँह तक आई धोने सोए के उठे ना के ए भौजी। के जाने कैसे आई। आज पसंद के भैया घरे ना आई है। ए निकरी हो। किया? किया हुए दादा आई गवा, नहीं जान पाई थे। अरे, बोलते नहीं हो, घरा इतना हम खड़ा मोहारे किया। ए, भौजी हो। आओ, आओ, घरे आओ, देखिए हो भैया, आओ, आओ, अरे, हम तो बहने तोरे मोहारे पे खड़ा हन, तोहरा आशा देखे घरे में आओ, आओ, चले आओ घरे में। हाँ। आओ, घरे में चला, आओ, आओ। वाह भौजी, तू घर में बुलावत हो आज। अरे, चप्पलवा निकाल जाई कि चप्पलवा पहले आई? नहीं, आओ, दो चार ठो भैया ले हमरे घर में धई दियो। मैं चप्पलवा कहाँ निकाली? अरे हम पूछे, हमने क्या नहीं देवता तो पूजत हो। अरे, अब ना देवता पूजी चाहे पूजी ना, तो अब घर में चप्पल पहन के आई हूँ। बैठिए भौजी, खड़ी हो। बैठो। हम जानी क्या चिल्लाए लाग, अभी हम रहन सोवत। दोपहर में तो सोए गए ना। हाँ। भैया रहे? भैया कहाँ गए? ना, भैया कहूँ गए हैं। कहाँ गए? रहे घर है तो बाहर बैठो। अरे उनका तो छुट्टा ना छोड़ा करो, ध्यान रखा करो कहाँ गया है। हम कहन कि तवन वल्ली रहन, हम सोए गए ना। तो तार भैया दो जबान गोहराइन। कहन, "उठो हो, उठो हो, कहाँ तक सोई हो, उठो हो, उठो हो," तो कहन, "नाई उठन।" उठन तब कहूँ वही बजरी भैया गया है। गया हुई अपन कहूँ कोनो तो भैया, कामे धंधा। तो वो जो अकेले सोवत रही हो? नाही, गमा भरे गला लाना तो सोवत रही। अरे, अंगानी भैया से थोड़ा रही हो। दुनिया पथरी करत हो, और का हाल है? बढ़िया है, घर हमहू बैठा है ऐसे। तो यही हम टोलवे मोहल्ला में यहाँ। लेकिन अब कहाँ रोज मौका रहत है आवे? तो होइगा वही यार, हमरे टोलम ना आया, कम से कम तीसरा महीना तो चलता है टोलम ना आया। हाँ, तीसरा महीना चलता है। वह आया है तब की। तब की तब का से आया है। रहा? जब हमरे वहाँ नंदोई आया रहा। हाँ। तब आप तुका पूछी नहीं कि तवन मने ए भाई फलाने ना आई हैं। तब हमका नहीं। तब आज हमरे नंदोई आया तो तुका और पूछी नहीं कि तवन मने, तब हमरे गए हैं मालिक वाला लेकर आए हैं कि अच्छा चलो मिल लियो हमारे नंदोई आए हैं। तब आए। ज्यादा दिन होइगा तो देखबो नहीं किया ना, तो हम कहते नहीं, तब भैया, तब भैया तुम ही ना आई आवत हो बाबू, हम तो अपने घरे रहते, कौन अरे, चले जाई। ये खाओ आए हैं निहाल हैं। अब भैया, अब निहाल का अब सोए गए ना, तो अब उठन ना। ये अब आए हैं तो ना पानी ना पापा कि आया है देवर आया तो तनी कुछ खवाई पियाई। ए भगवान। अब बता भैया आती तो लहंगा उठाए रहती, घूमती तो लहंगा उठाए उठाए दौड़ी दौड़ी। जब टोला में रहत हो, तो कौन पानी पत्ता? अरे टोला में रहो चाहे बंजे रहो, मने अपने दोनों में यहाँ तो एक गिलास पानी और चाय तो जरूरी होत है। अरे हाँ, ये तो है ही है भाई कि तो सही बात है भाई कि तीसरे महीना तो अइबे किया है, तो भैया सही बात है, तो बतिया सही है। ठीक है भैया, अब पियाए देते पानी वानी, पहले हाल चाल बताओ। हमने कब पियाई? अरे अब लाफा पियाई। लागे तब। तो भौजी रे, तो कुछ नवा खुशखबरी नहीं आई है? मोबाइल पर ही है। अरे हम कहन के जाना है। अच्छा, अरे बड़की बहनिया के खुशखबरी। अब तू हमरे बहनिया काहे जाती हो? आपन बताओ, भौजाई हो तो हमार हक है काहे? अरे हम कही तो तू हमार देवर हो, तोहार भौजाई होए तो वह तो हमार नंद होए, तो हम का ना हंसी मजाक कर सके तो। अच्छा तू बैठो, तलिक कहना तोहार पे भैया आ जाए, चाहे हम चाय बनाई लेता। भैया है तो भाग जाइए। ये का है भैया, आज काटो ना कि तू का देखिए बस। अरे भैया देखिए तो कहीं जाए भौजी से चक्कर ना चला। अरे यार, तू जलम का मुरहा हो, तोका हम बचपन ही जानी तो है, आज से नहीं जानी तो बड़े मुरहा हो। भौजी यही खड़ी बोल रही। नहीं, तार भैया मैं कहते बेड पे सहलाया है, बड़ा महंगा वाला, ओकरे में उहे बुलाने का कहा जाता है, महाराजा का कौन बेड हमने करी खरीद लाया है, खटिया अपने वाले के पास लेते हैं। तू करत है, बस। सेंट महकत है। तू बैठो, हम लेते चाय बनाए देते, ठीक, नौटंकी किया। बड़ा मौज है भौजी के ऐठे, हवा बढ़िया तो कूलर के हवा आवत है। आराम से लेटा हन। का पूछे खाए, भौजी गई घर में घुस गई तो वहीं से निकलते ही नहीं। कुछ बनाना हो तो ना लागी बरिया वरिया कि देवर राजा आए तो पियाई गई। अरे बड़ी कंजूस ही, क्या नहीं बनावत है कि का, अब देखूं का लावत है। भौजी, का भौजी? वही बार लाए थे बनावत, देर नहीं लागत है। अरे हम जानी हुआ सोई गई बनावते बनावत। अरे यार, तू ऐसा ही हो, बनावते बनावत सोई गया। लियो भैया, माय उठली, हाँ, न जान पता मना, जान पता मना, बस वस पकड़े के तो का। हाँ। ई का हो भौजी? अच्छा, हुए नाई देखात है भैया तुमका। ई कौन चाय हुए? अब हम एकर नाव तो भैया नाई जानी थे, चाहे ओकर नाव हुआ थे ना। हम भौजी काली चाय नाई पीता। तब तो कौन? हम दूधे चाय पीता। तब भैया हम भैंस तो नाई पाले हैं। का तोरा दूध नाई है? अपने बहनी के दूध को बनाया। अरे हाँ। बहनी के दूध लागत रही। मने जब हमरा तो मैं तो जब हम करिया चाय नाई पीते, करिया चाय नाई पीते। तो वो भैया, अब भैंस कहाँ पाई हम, जब हमरे भैंसिया ना आई ही, ना एक ठो गाय ही, तो मैंने कहाँ से लेके आए? अरे नहीं, हम तोरे दुइ दुइ ठो वसर ही, उन्हीं के लिए मंगा ले चाहे हुए से। बड़ा बात के भैया, पिए को पियो। भैया, इनके बढ़िया कुछ नहीं है। क्या कहा? कुछ ना कहें तो मेरे नैहर तो रही तो। अच्छा। नैहरा में तो नैहरा इतनी दूर हमारा ही है, बैठा है। या थन किया रात में भैंस देखा है। तो क्या कहने रहा थी? तुम्हें मंगा ले चाहिए ना खुला। जस तार बहनी था ना किया रहा थी। अब तू हमरा बहिनी मैंने कहा तार बहनी भैंसिया और का? हाँ। तो तोरा बहनिया ठिया है भैया, और हमरे यहाँ नाई है तो का करिए, हमरे से क्या करिए? हे भौजी हे, तो ऐसे रहूँगा हम रही। ए। इनका ना देखा। भौजी डर लागे। ज्यादा मजाक नहीं। ना, चाय पी लो ना। चाय लो बस। ये तनी हमरे ऊपर ध्यान कर दो। अरे कराई दे, उठे तो का हो जाई? तो मैंने जस्ट करिया चाहा। तो ऐसा ई का भौजी, ई का? अरे तब भैया तू कहा था हम करिया चाहबै नाई पीत है, करिया पी लिया हो तो तू करिया हो जाई हो, तू बड़े उज्जर हो। आ बार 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 आ जा तुम्हारे सुन रही थी। अरे अब लाओ जो ना आएगा ना, ना, ना पियो। अरे थैया डाले के चाहिए। अब ना पियो, ना। चल लाओ पी ले जाओ। लाओ पी ले जाओ, तो हर जी दुखित हो। हाँ, अब हम कि आए, भैंस पाली। अतना मेहनत से गए बनाई हुए अब। ये भौजी हो चाहे जो, बढ़िया तो नहीं हो।